आओ भैया, केहू बा? अड़ियो बेचाए का? हाँ। अड़ियो बिकाए? हाँ, बिकाए। कितना दाम लगाए यहाँ? अरे हाँ, दाम ये लगाए 20,000। 20,000, कुछ कम ज्यादा? अब मालिक हमरे हैं तब नहीं बताई। बुलाओ मालिक के, कहाँ है? का हो मालिक? का है? आवत ही। चला वो देख ले। यही है, देख ले। ठीक बा। तोरावत ओरावत बा, पहली है दूसरी? पहली है, अबे 6 महीना भवा बा। तो कितना दाम लगाए हैं? 25,000, ज्यादा नहीं है। अरे 25,000, 25,000 लाए बा। अरे बिलायती भैंस आए, 25 लीटर दूध एक टाइम दे। अच्छा, कुछ कम ज्यादा लगावा। चला ज्यादा बहुत 24 ही दे दे। अरे 24 ले दे। का के 1,000 तो बहुत कम करे है। 10,000 देत ही। ना भाई, ना पड़े। सोच लग। सोचे है तो। दे दो। दे दे 24,000 के। अब ले जा। ला भैया, 23,000 बा। 1,000 और? अरे, 1,000 चल, समझ गए। चलो, ठीक है। ला जा, रख दे घरे। घर रख दे? हाँ। चला, ठीक। 23 बा। चला, ठीक है। भैंसी खोलवाई दे। खोल दे, खोल दे। ला। चलो बा। चल, हाँ, चलो बा। चल, जा। जा। चला, आवा चली। चला। नियत बांध दे, चला। पैसा अब निकाले कौन सी, चला चोरी प्लान करे के पड़े। चला ठीक बे, चला बस। दुपहरिया में सब सोवत हैं, चली देखी पैसा कहाँ रखा बा। No, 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 no. No, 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 no. सोई गए सब, चली देखी। ताला मारब। Oh no! Oh no! अरे, का हड़बड़ान है? पता नहीं। देखा, बक्सा उक्सा ना खुला बा है? बक्सवा तो बंद बा। हड़बड़ान है। फिर आई का भूतवा? अरे कुछ ना है, वैसे हड़बड़ावत बा। हमें बहुत, अरे ना, भी डर लागत बा, है लागत। चलो, ढेर रात हुई, चलो लड़ा बे। अरे, अरे, ऐसे खटखटाए तो कैसे नींद लागे? अरे नींद लागे, मुंह तो सोए। भूत में कुछ नहीं होता है। अरे, चलो, डर लागत बहुत तेज। ओझा देखवाए रहे, अब ले चल सुबेरे देखा जाए। चल। अरे फिर खटखटान है। कहाँ ते चुनकत है, कुछ नहीं ने। अरे डर लागत बा। अरे बंदे चल सुबेर होई बे, मजे रात बाटे। ऐसे रात में सोई ना पाओ, खटखटा है। चल सुबेर फिर वैसे बुला लिया। चलो ठीक। सोई लेबे। चलो ठीक बा। चला। का नींद लागे, खटखटावत है। फिर खटखटाए से। या सुबेरो होई गवा। चला निकला। हमें रावी घरे में ना, तेरे लिए खटखटावत डर लागत दई बा। Oh, no, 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 no. परेशान कर दे हैं। अरे चुप रहा। कैसे दिखाए तक क्या है? हम ना रावी घरे में, भूत प्रेत बाटे, डर लागत बाटे जी, रहा। जाओ, जाके लिया आओ, दिखावा तकावा, हम घरे में न सो। अरे जात है। आ जा। हाँ बच्चा, यही घर है? हाँ बाबा जी। चलो ठीक है, चलते हैं। अरे बाबा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। क्या बात है मालकिन? अरे बाबा, बहुत बड़ा बात है। अरे क्या बड़ा है? भूत। Oh, no, no, no. कहाँ पर है? अरे, ई घर में बा। चलो दिखाओ। अरे, हम ना जाते। अरे बाबा, रात भर सोए नहीं देस, खबर खुबड़ वो बढ़ाता है, पेटीएम भूतवा घुस गया। हम अभी निकाल देते हैं। चल देख लेता बाबा। लेकिन खर्च ज्यादा लगेगा। अरे, बड़ा भूत के ज्यादा खर्च लगेगा। हाँ, बहुत बड़ा भूत है ना, इसलिए बड़ा खर्च है। कितना लेबा बाबा? अब चल रहे हैं, कुछ जाप वाप करेंगे, समझेंगे, उसके बाद बताएंगे। ठीक है, चलिए बाबा, जल्दी निकालिए। जा बाबा, चलो। निकाल ना, जवन लागे दे भाई। नहीं बाबा। जा। चलो। Oh, no, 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 no. बाबा, वहीं बा। इसमें? बाबा। बक्से में? हाँ बाबा, हाँ। चलो, हम बैठ के जाप कर लेते हैं, फिर उसके बाद देखते हैं कहाँ भूत है। हाँ बाबा, जल्दी देखते हैं। हाँ, ठीक है, हम बैठते हैं। तो भगावे के बा। बच्चा। हाँ बाबा। तुम्हारे घर में तो बहुत भयानक भूत है। अरे बाबा, ये भर जगह है ऐसा। इसमें खर्च लगेगा। अरे बाबा, जो खर्च लगे लगाए, लेकिन बढ़िया भगाए बस। ठीक है, हम भगा देंगे उसको, लेकिन कम से कम 20,000 रुपया लेंगे। अरे बाबा, गरीब मनई है, बस कम ले, वो तो भगाए दे दमई से। अरे, उसमें खर्च लगेगा। अरे बाबा, कैसे भगाई दे? 20,000 लगेगा, बोलो तो हाथ लगाते हैं, नहीं तो हम चलते हैं। अरे बाबा, लगाए दे हाथ, 20,000 दे। चलो ठीक है, हम देखते हैं। ठीक है बाबा। आज के बाद चोरी न कर पाई। बहुत बुरा फंस गया है। हे भगवान, इनके यहाँ से बाहरे निकाल दे बस। तोहके जमन कहबत तमन चढ़ाउब, लवांग, कपूर, अगरबत्ती, जमन कहबत तमन देब। बाबा बस, हमें यहाँ से बाहरे निकाल दे बस। Oh, no, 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 no. अरे, उ त बाबा जी भूतवा ले लेस, अब का होई? क्या बात कर रहे हैं? हाँ, चला भाग चली, घर द्वार छोड़ के। Oh, no, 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 no. अरे, भाई, ये बाबा जी हम तो अरे भगवान, हम त झूठै कहे चलत ही ओझाई करब, लेकिन यहमें त हमहू से बड़ा भूत बैठा बे, अब का करी? भैया, हम भूत ना यही। अरे भैया, त के है? अरे, हम व्यापारी यही। अरे, त कैसे हमें आ गया? अरे काका यार, भैंस लइ गया रहे, जिंदा पैसा लइ ले रहा। हम सोचे पैसा कौड़ी बा ना, चली उही चोराई ले। पैसा ज्यादा लिए बा? हाँ। अच्छा ठीक बा, हम तोहका निकाल देबई। हाँ। लेकिन पैसा मजे के लेबई। कितना लेबा बाबा? कम से कम 20,000 रुपये। अरे, त हमार का बचे? कितना उनका दिहे रहा? 23,000। 23,000 दिहे रहे? हाँ। 15,000 हम लेब, तब तोहे निकालब। कुछ कम ज्यादा? नाही, 15,000 पूरे लेब। चला ठीक बा, लेकिन हमें यहाँ से निकाल बाबा। ठीक बा, हम निकाल देत ही। तू यहीं में रहा, हम जाई पहिले ओसी पैसा लइ ले आई, तब ना पैसा दे ना, बड़ा चतुर बू। हमहूँ के साथ लिया चला ना। अरे नाही, तोहका भूत कह देब, भूत बाटे तोहार, ऐसे मुँहना मूंद देब सालिया से। हाँ। ऐसे मूंद के तू भाग जाए नेपे नेपे। कह देब कि तोहरे सामने से हम भूत निकालत ही, 20,000 रुपया ओसे ले लेबे। ठीक बा? ठीक बा। हाँ, हम जात ही। ठीक बा, जा। हाँ, तू ही ऐसे उलट जा, जनाई न पावे, हाँ, तू हम जात ही। ठीक बा। हम जात ही है। हाँ। पैसा लइ ले, ओसे ना बहुत चतुर पैसा दे ना। ठीक। तू ही रहा। अरे, कहाँ चला गए न सब है? अरे बच्चा, कहाँ गया? अरे बाबा, मैं यहाँ बाटी। अरे यहाँ रे आवा। का भो बाबा? तोहरे घरे में बहुत बड़वार भूत बा। अरे बाबा, भगाए रहा, कैसे फिर एक बड़का आई गया? जबान कटाए रहा? नहीं बाबा, वही भूल गया कटवाए। हाँ, तो जबान ना कटाए ही सो वापस चला आइबे। अरे बाबा, तब आज जबाने काट दो। हाँ, तो हम कुल काट देब, लेकिन 20,000 रुपया नगद लागे। अरे बाबा, पैसा दे दे, लेकिन भूतवा भगाई देता। हाँ, तो दा। अरे बाबा। कितना बा? अरे बाबा, पूरा बा। रह जा, कुछ गिन ले, बताई। चला, अच्छा विश्वास बा बहुत। हाँ बाबा। यही रहा, हम सब किनारे ढोंगी ओझा ना होई। अरे बाबा, समझा थे बाबा। हम तोहरे सामने यहीं खड़ा रहा है। हाँ बाबा। तोहरे सामने ऐसे भूत निकालब, ऐसे निकल के जाए, सीधा चला जाए। अरे हाँ बाबा, निकाल देता है। ठीक, तू खड़ा रहा, हम जाता ही निकालब, यहीं लुका रहा। ठीक है बाबा, हम यहीं लुका रहा, जा, जा दुनो जने। हाँ, हाँ। यहीं से खड़ा होके देखत रहे। हाँ, हाँ। हम भूत निकालब घरे में से, ऐसे निकल के चला जाए। ठीक, ठीक बाबा। ठीक बा ना? ठीक है बाबा। हम जात ही। या बाबा। हाँ, यहीं रहा। घबराहट लागत बा, घरे में जाके बंदे जाए का हाथ बा। या जुगाड़ तो बनाए ही, वो सभे बहरे हैं। तू निकला, निकला, आराम से, आराम से आवा, बचाए के आवा। ले रुका, देखा, एक बात सुना, हम उनका से कहे तोहरे सामने से भूत निकल के जाए। हाँ, ऐसन करा, तू एकदम पैंट वैंट मोड़ ले। एकदम मुँह मून के ऐसन जाए जना भूते जात बे। बच जाबा और पैसो मिल जाए, दुनो जने बांट लिहा जाए। ठीक बा बाबा। हाँ, जल्दी से मुना। No, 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 no. अच्छा। बाबा सही कहत रहे, खूब बड़ा। बहुत बड़ा रहा, डर लागत बा। अरे, लिखिया, लिखी। अब भैया। अरे बाबा, हाँ, महाराज। भूतवा बड़ा रहा बहुत। देखा ना, तोहरे सामने भूत निकाल दिया ना। हाँ। ठीक बा, अब हम चलता ही, कुछ देबा दक्षिणा वक्षिणा? अरे बाबा, कुल तो लाई ली है। अरे, तो कुछ दई, इतना बड़ा भूत निकाल दिया तोहरे घरे में से। अब तो जेबा खाली बाबा, अब की बार आया फिर देब। चला ठीक बा, अच्छा चलता ही तब। नहीं बाबा, बना है ना? नहीं, अब ना आए, हम निकाल दिए हैं। चलो बाबा।